अंतर मंतर दे दी जंतर, भौजी हमरी ओर लखाई लागई। का बताई यार, नगिनिया के पता लगावे के बाद सारे के का महकत बे यार। लागत बे हम अब जंगल में नाग नागिन आ चुकी हैं। अब चलता ही मंतर शुरू करब, ओकरे बाद अब नागिन के मड़ी निकारब। गाँव क रणुआभ्यो नमः स्वाहा। बूढ़ी बूढ़ा पूड़ी खाए स्वाहा। नाग नागिन बिली मरामे स्वाहा। अब भाई कौन करेर महकत बा, अब मिल जाए नाग क मड़ी। आज सारे नागिन हम निकाल छोड़ब, अगर नागिन ना निकले, अमरीश पुरी क माई कसम खाए के कहत ही, सारे क आज हम नाग क मड़ी निकाल छोड़ब। देखा बाद नाग क मड़ी कौनी गुफा में जात, आज हम निकाल लेब। साढ़ू सढ़ुआइन के इंतजार करें स्वाहा। और नाग क मड़ी जे निकाले, अमरीश क माई स्वाहा। जय हो इतनी देर से भोले माँ नाथ, गाँव के डीह कराही हमरे घरे से ले स्वाहा। और आज पड़ोसी वाले हमरे घर लगे आवैं स्वाहा। गाँव के भौजी अपने देवरे क आँख मारे स्वाहा। बूढ़ी बूढ़े बैग टांग के बजारे घूमे स्वाहा। आज नाग मड़ी निकारे के बा। नगिनिया आवे चाहत बा सार, लेकिन नगवा साला ना आवे देत बा। अरे नगऊ, आज तोहका चाँप देब सरऊ, मरा जाबा, तब देखी नगिनिया कहाँ जात है। आज नगिन मरिया साली, आज अमरीश पुरी वाला मंत्र जगाउब न, चाहे जहाँ नाग नागिन रही, उनका से गड़िये फाट गया यार। आज देखब कितनी तोहरे शक्ति बा लड़े बरे के। अरे जी बीन बजे लागे ना, पागल होई के अपने चली अउबू। आज हमरा कुल चेला पता ना कहाँ चला गए, लागत पूड़ी खाए चला गए का। इन्हा सारन की ना जनात बा कि हमार बाबा भट्ठी लगाई के बैठे हैं, इन्हा सारे गायब होइ गए। इन्हन भरोसे भट्ठी लगाई थे, इन्हें पता ना कहाँ चला गए। आवत जा तुहाँ से चापब ने। चेलवा, पता ना कहाँ इन्हन चला गए। यार भट्ठी सोलगी जात बा। चेले पता ना कहाँ रह गए, अबई तक आए ना, लागत बा अब अमरीश पुरी वाला मंत्र जगावे के परे, बहन सारन के मंत्र मार के बलावे के परे। कहो बतावा, इतना दिन ससुर जंगल में हम तपस्या करत हई, अब इन्हन सारे अउते नहीं आए हैं। जितना ही दुनिया में जितना रणुआ हैं, कुल रणुअन कसम खाए के कहत ही, आज सारे हम चेलन के बलाए छोड़ब। हे अमरीश पुरी बाबा, अब तो हम रणुअन खाए कसम बच गए है। अब इज्जत पानी तोहरे हाथे में बा। जान लिहा दुनिया में बहुत रणुआ हैं, कुल बेचारे कहाँ जाई, कैसे कोने अतरे जियत हैं। अब मंत्र मारे चलत ही, अब देखी त कहाँ बाटे। जय हो अमरीश पुरी बाबा, मर्द मंद सारे चेला लोग हाजिर कर गए। ये कहाँ आ गए राजू, हमार रसोइया कहाँ गई? हमार भौजी माई होई कहाँ गई? ने बाबू ना दिखा। तू राजू गुरुदेव का बुलाए लिया यार? कब्बा तो ऐसे बुलावत रहे। अरे यार, खाना खाए बैठे रहे, खाए पी के आई तो बहन। अमरीश पुरी पूरे रणुअन कसम खाए के मंत्र हमें मारे के पड़ी। हमार ड्यूटी ना करे, निपोर धरे खाना ना खाए है। अब्बे उ मंत्र मार दे, तू खड़ा न होई पाऊबा अगर ज्यादा आज कर। आई बाबा, इथे। एकवा कहाँ गा? एकवा, उहुक बुलावत ही। बुलावा एकदम से। बुलावा। जय समरहा बाबा, इतनी बेसक बचेला। हाँ जी। अरे यार, हम तो यार मैदान का यार है। डिब्बवा हमार। यार, गणियो ना धो चलाए। डब्बवा पूछत। अरे गुरुदेव, तू बुला लिया यार। ए यार, हम खाना खातिर खींच लिया है ने। ए यार, कोल्ला ना करा देते। अरे मंतरवा में बड़ा शक्ति भैया। शक्ति ना ठेहुन बाटे। अरे अब्बा, आइठ जा सब दुनू जने। का तू ऐठा उबे बतावत है? बहुत तगड़ा मंत्र चलत बाबू। देहिया एकदम तोरे लागत है, जब चढ़ लिए थे गरगराई। देखा, कुल छोड़ा के था भी तू बुलाया। बुलाया। जय भोलेनाथ। का? तुरंत जानत है? का? आज नाग पकड़ेगी, नाग, नागिन के। कहाँ बा? हाँ? कहाँ बा? ई जंगल में प्रवेश कर चुका बा। कैसे पता किया? सुन पहले, एकदम तगड़ा सांस लेके मार एकदम। मैं थका गन्हात बा। थका गन्हात बा? हाँ। जैसे यार कौनो छोड़ दे हैं कुछ। ई जानता है केथक महक है? केथक आय? ई नाग नागिन, ई नाग नागिन सुगंध आवत है। पाद दे ना दे हैं नगो नगिन, ये का हो? वैसे कथकाल उन्हन आलू पूरी खाए रहे। अब्बा वो पादे हैं। तू ओकर मंत्र जान। और का? चला हेर जाए। आज ओका ना नाग नागिन जहाँ होई है जंगले में। ई जंगल कसम खा के कहत ही। वाह, वाह, वाह। और नाग नागिन के एकदम हाजिर कर दिया। दियो बाबा। या साला नाग हाजिर होए, और ना है सारे जिंदगी भर के तपस्या भंग कर दी। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। और क्या? बाबा, चार लाज हमसे रखा। हमसे। जान चली जाए, लेकिन गुरुदेव, चला स्टार्ट करी जंगल में। कौनी ओर सुगंधवा आवत बा? रुको, रुको, देखी। कौनी ओर से आवत हो? यार, से आवत यार। अरे, तेरे भागे कोरी से आवत, बेहरे जान ले, कौनो बड़वार बिल बा। यार, दक्षिण कोना पे। हाँ। चला हो। ओका हाजिर आज करा। चाप देम नाग नागिन के। ए। चलो वो। हाँ। ले तो बीन पकड़। का नटैया फारा था यार, धीरे से बोला करा ना। गर्मी हो तो जैसे नागिन नचकान आवत बा ना, हाँ। एकदम रउआ खड़ा होत जात बा। हमारा सनसनात है। बहुत सनसनात रे। रउआ और का यार, ओए! उल्टा समझत है। तो त्रिशूल ले ले। त्रिशूल। बिनिये के नाक बे यार, दतुन दतुन करते ना भी। ए, मंत्र मार के का जाम कर दिए है यार। इहू मंत्र मारे है कि उखाड़ू न पाए का। खड़ा हो। अरे राजू, हल्के में लेत हैं। जा रहे दा, जा हगा खा भाई। बाबा कितना जाम करे है यार। अरे भैया, ओरिजिनल मंत्र है, का समझत है? टेढ़ हो जात पर परत ना। रड़ुअन के बचन लाग गया, कहा मंत्र मार दे, वो आसानी सुखल जाए। मारा। रड़ुआ क्या, हम और रड़ुआ है, हमारो हम साट दे बाटा। का भर रड़ुअन कसम के नाश कम से यार चेलवन चेहरवा देख लेवे करा। चला, मंत्र मार दे, हम जाए। उखड़े ना बाबा हमसे। ना उखड़े। बाबा, ना। तू ही कुछ कह सकत है। मंत्र मार देई? मार दे। मारा। का हो ढोंढारे बाबा? कहाँ है? कहाँ बाटे राजू दत्त हार भला? ए बाबा, मैं ना देखा। ए, तो त्रिशूल ना उखाड़ सकत है ने सब। मारता? कहाँ है यार? जय हो समरहा बाबा, इतनी देर से तू देखा ढोंढारे। उखाड़ी? अब उखाड़, उखाड़ ले। हाँ। का यार बाबा? बाबू, अपन का मंत्र है। ए। भाई, रच के जांगे ना लिया। हम ना जानत रहे यार, पवार कितना पहलवान शक्तिशाली वाली लगा ले। अब भाई ने कितना मर्दा नारा लगा लो, ओकरे बाद निकलो। बम, बम। बोले। जय भोलेनाथ। जय गुरु गोरखनाथ की। जय गुरु गोरखनाथ की। कहाँ है रे नगुनिया? चल। आज तो हमका सब चाहे जाना बिगिन होगी ना, निकाल ले। चलवा बीन बजाओ एकदम तगड़ा वाला। बजाते। और मोह माया होए। चली जाए। दिल तोड़ चली जाए। क्या? अगर ओकरे पास दिल होए ना, हाँ। वो आ जाए। जय महाकाल, अमरूद शुरू की। जय जयकार हो, नागिन चाहे जहाँ होए हाजिर हो जाए। बस ठीक है। इधर लावा, हम बजाए जाए। ता फेफड़ा ना सही बे। पकड़ा त्रिशूल ते। देखा गुरुदेव फाड़ देही बिनिये बे हैं। क्या यार, तू नागिन हो गया था? गुरुदेव। कुछ कुछ असर पहुँचत बा नागिन की। पहुँचत बा? एकदम। अब की जाए ऐसन बीन बजाए जाके ना, हाँ। चाहे जहाँ हो हाजिर हो जाए। यार बाबा। मार एकदम भोलेनाथ की। जय। कहाँ बा? यहाँ चला। ए, चला हे रे। जय जय भोलेनाथ। बम बम बोले। बाबा! ए चेलवा! चेलवा रे! चेलवा! ए बाबा का चलान हो? बाबा! नगवा चाप देस का? नारी वारी इनका चलत ना। ए, आजकल नगवा बंदूक वंदूक लेके चलते हैं। ला बंदूक की चपबै। चाप देस इनका। अरे। ठीक है क्या? मौरिया जी, मौरिया जी। खड़े हैं। मौरिया जी। अरे बाबा काट ले रहो। मेरे बाबा कम समझत हैं। भाई काट दिखावा। ए, तौने तपस्या करे। तपस्या करत हैं। तपस्या करे का जानी 25 साल से। ए, छोटवा ना काट ले। मेरे बाबा काट लू, समझत है सबके काट ले। एका ढोंढ़िया इतना, ढोंढ़िया सोरकवा एका पहले। सोरकवा दे, सोरकवा लेबे क्या रे, हल्की नागिन है राजू सर। नाग के पात दे मुड़ गया है। ए, सोरकवा ले वहाँ से ऐसे आँख कर देंगे तब हो जाए। हाँ, ये यार का तपस्या करे हम कहत हैं। तौने पिलिम पिलिम छू करी है। तौने अमरीश पुरी गुरु माने हैं। हम तो चेला है तब कुछ ना कह सकते। जैसे हमरे बाबा के ना काटे है ये। वैसे अपन दुख सुरुक। दे। सुरुक। आज तोके शाम के समोसा और भौरी चोखा खिया। सुरुक। सुरुक ले। त्रिशूल पकड़ रहे। ना सुरुक, ये चाप अब त्रिशूल चाप दे बाहर निपुर गया अबू। सुरुक। जाट। सुरकता। हाँ, सुरकत बा। चल। ए बाबा। ना हो, लागत होश ना, लागत ज्यादा सुरुक लेहे बा। जय गुरु गोरखनाथ की। क्या? ओ, ठीक है। अरे? नगवा है, क्या दे रहा? तब ये रही क्या? हाँ। तब काबा में बाबा है यार, मामूली मामूली नाक से चाप देते हैं तो है। ई चापे रही? हाँ। एकर इतना औकात होई गे बे? औकात में 11, 11 बच गए। अब इनका हम चापी थे, घबरा जिन। आपका चाप बजे। अब इनका हम चापब। जय गुरु गोरखनाथ। देखा? ई? हाँ। ई एकर सढ़ुआइन है। केकर? नगनिये के, ए नगवा के। तब एक हमरे वाले छोड़ दे बाबा। ई सढ़ुआइन है। तब एक हम एका पकड़े रहे, एका छोड़ा जिन। एका तब मौरिया के धइले। हाँ। ए, डंस ले रही यार, पता ना चला। हाँ, तोहे पता नहीं चले। जय गोरखनाथ, ऐसे शक्ति तोहरे अंदर रहे। हमरे करेजा में देखा, इतनी शक्ति रही, हम थाम लेंगे। कहाँ करेजा में शक्ति ना रे, हमार से चला, बचाई ले। जय गुरु गोरखनाथ। बिन ही छोड़े जाता है। बिन ही ले चला। यहाँ पे तब सही है। बाबा, नगवा का बहन का और तेज बंदवाओ। यही जा, यही बैठा, यही यज्ञ चालू करत है। यही हम बैठ के यज्ञ करत ही। हाँ। और तुन्हन दे जल्दी पता लगाओ, अब उन्हन नजदीक आ गए हैं। एक धई लेते हैं। हाँ, एक धई चापे रहब हम ना। थामे रहा तब। जाबू कहाँ? ये बाबा। मान गए। बताओ। तो काल दिन का मका चुम्मा ले लिया। हाँ। देखा था कैसे आइखे तो है? आज तुमका चापब, घबरा दे। देखा, छोड़ दे, वो चाप हम ही चलत ही बैठ के बैठा, तू बैठा। और दूसरे जवन है ने, नाग नागिन पता लगावा जल्दी से। बाबा, तनी आशीर्वाद दे दे। आशीर्वाद बैठ बताओ। बाबा की। जय गुरु गोरखनाथ की। चला, ठीक बा। दुनू चेला जहाँ रहा, एकदम जंगल मंगल मनावत रहा सारे। यह न्याय बाबा भाई। दिया यार। हाँ, दे, दे, दे। हाँ, दे, दे। दे। गुरुदेव चरण सौगंध बा, खीरे और का? के नाग नाग के। इनका हम ऐसे चापे रहा, बटुआ से ही, हमार त्रिशूल खाली देत बस। बीन तैले। बीन बजावत तू सब एकदम हेरत रहा। अब ओसी बचा रहा चापे। अरे हम चापे रहा, एकदम बटुर गई हैं। चल। का तो समझत है? हाँ। नाग नागिन देखत चल। कहो यार, नगिनिया ना मिलत बा। नगिनिया लागत नैहरे चली गई क्या? लागत बा। कहे आधार कार्ड बनवाए ले हमरे रहत बे, लेकिन चली गई नैहरे। गई हैं भैया से आधार कार्ड बनवावे। कहे आउ हल्दी वेरीफाई करवाए दे, गई हैं भैया से मोनेटाइज करवावे। रुकी रहा, आवे तब तोहका बताई। कहाँ बाटी? का नाग बाबा? का नाग बाबा? प्रणाम। नमस्कार बेटा। पाँव लागी। खुश रहो। क्या हाल है? ये का हेरत है यार? नगिनी कहाँ? हम तो कहे तो गठिया है नगिनी। नगिनिया त गई। जोर जिन बोला। नैहरे गई। का नैहरे बेटे? आधार कार्ड बनवावे। क्या यार, तू भेज दे आधार कार्ड बनवावे। आधार कार्ड भी नहीं बनवा रहा, इतना बड़ा हो गया। गए हैं यार अपने भैया के ठीन, कहिन हम भैया से अपने बनवा ले। काते दहेजो वहेजो ना दी रहा का? सब काठे उधर के लिए सदी। का करबो भाई, मजबूरी रहा। रनुआ रहे, हम कहे कइ ले। अच्छा, कुल बवाल छोड़ो, नागमणियो के? नागमणि के धरे? नागमणियो तो ये लइ गई बे। बहकावत हा तू? पगला है का? हमार जिन बतावा, हमसे आजुक तांत्रिक मांत्रिक ना आए। अरे। नागमणि नाक लगे रहत, बहकावा जिन। तोरे आँखी में देखत है का हुआ? ए ले देख ला, देख ला, देखा बा। देखत है। हाँ, बा, दिखा दे। बा, बा। खींच लेता। देखा? खिंचाइन भाई। और जरूर चलवा। गुरुदेव के लगे बा। बजा, ए बाबा, ये बिनिये बजा, वहाँ हक ए बाबा, रहे दा। ए बाबा, रहे दा, झूठ। बजा ये। देखी बाबा झूठ बोला। बाघ न्याय। बाबा झूठ। बाघ न्याय। अरे बाबा, का बताई, सोची सबसे बतावे के लागत पड़ गया है। बताओ तो। ले आई, लेकिन बहुत तारे बा। हाँ, तो निकाल ले। निकाल ले, कौन निकल जाए? ए बाबा, रहे दा। ए, ए। ए बाबा, रहे दा। माने ना, बजाओ बीन, बताई। ए बाबा, तोहार गोड़वा धरत है यार। वन, टू, थ्री, शुरू। ए, साला बहुत खतरनाक लागत हो। ई तो अब मन पे बनवे पड़े। ए यार, ए, ए। ए यार, नगवा के मजे बाहर और जाम बा इनको। अरे सार पागल हो गया। करबो बनवा कैसे ना देर नगिन के लागत है। ये यार लागत चित्त ना होइए। कितना? चल थोड़, नारी हुई चल तो। अरे चित्त भर ही गुरुदेव जगाए देंगे इनका। का कर जाए अब? एक काम कर। हाँ। एक छिनवा के ले चली। बिनिया, बिनिया भेज देते गुरुदेव। ए, रुकिया, का छिनवा? मंत्र मार के बाबा के ले डायरेक्ट पहुँचे। चल मार दे। कैसे का भो? कहाँ का, जहाँ से आए रहो, चला का का? नहीं यार। तो कहाँ का? गुरुदेव के लगे भेजे है। यार, कहाँ मंतरवा तय सीख ले वाला? सीखे थे यार। का जाना था मैं? ए, एक दिन ऐसे उन्हों के यार बुला लेता, नगिनियों के। का? नगिनियों के। अरे भाई, भाई, नागिन बहुत डेंजर है। ना, अगर ऐसा मुर्दा है, गांजा फांजा ठीक है, ऐसे उल्टा रहा। क्यों रे? कहे का? चला गुरुदेव के लगे। चला गुरुदेव के लगे, देखी पहुँचे बाप यहाँ। बम बम भोलेनाथ। इन्हन पता नाहीं कहाँ चले रह गए, अबे तक लौटे नाहीं। रच देखी एकदम सारे त्रिकाल मंत्र लगाए थे। ये कैसे आ गए हो? आज क्या हो ना को? आई न को। कहो ऐसा कैसे आए हैं? कितना कहीं भेजे रहे? अरे गूगल पे से भेजे चला डायरेक्ट। गूगल पे ले से? हाँ, गूगल पे राजू। अच्छा। यार उल्टा समझा तुमने। बाबा। ए बाबा। हाँ? एका ये चेलवा का एक मंत्र मार दे, बेहोश होई। बाबा। हाँ? एका जिंदा करा, पूछे नागमणि कहाँ बा? एका जिंदा करी? हाँ। बतउबे कि नाहीं रे, नागमणि? एका कौड़िए बा कि नाहीं? हाँ, तोका बुला दी। वाह, वाह, कौड़िए। जय गुरु गोरखनाथ, इतनी देर से। ए, ए नगवा, बैठ, बैठ। कायदे से, कायदे से। हमें कहाँ आ गए सब बाबा? हिलबे डुलबे ना। नहीं, नहीं यार, गुरुदेव। जय गुरु गोरखनाथ। अरे बाबा। इधर बैठ। इधर बैठ। बैठ उधर। बैठ। अरे बाप। नागिन के पता नैहरे भेज दे हैं अपने। नागिन के अपने भेज दे हैं नैहरे, ये हम पागल हो गए। अरे बाबा, आधार कार्ड बनवावे खातिर भेज दे हैं। नागमणि केकरे लगे बे? बा, यही के लगा, लाई जब संग है। ए बाबा, ई झूठ बोलते के आखिर पहले देखा है। देखा बाबा, ठीक से देखात बा। नागिनी के अपने नैहरे भेज दे हैं ठेहुन धराई के। ई नागिन एकर जवन बा ना। हाँ। नैहरे गई बे? जी गुरुदेव। का करे के पठाए है नैहरे? अरे वेरीफाई करवावे गई बे। कहा था ना आधार कार्ड बनवावे दिए इनका। आधार? हाँ। ओकरे नाव का आधार कार्ड ना। हाँ। हम अपने करेजवा में बनाई ले हई। आय, कहो गुरुदेव, लागत बहुत बड़वार है का? जय गुरु गोरखनाथ। जय गुरु गोरखनाथ। तो चाही जहाँ रही। हैं? मरी निकाल छोड़ब। ए गुरुदेव, जाए दी। मरी एकरे पास बा। ए गुरुदेव, आँख ऊपर कर पहले। देखा, देखा आँखी में। का दिखा ले? नागमणि इसके पास है। हाँ, ये हम तो हम जानते का बहुत तरे है। ये गद्दारी कर रहा है। एका कैद कर ले, छोड़ा जिन, जब तक नागिन ना आ जाए। जब तक नागिन न आए ना, तब तक छोड़ा जिन। इनकर जितना रोम अब ना, चूना लगा के गला दी भाई साहब। जहाँ एकरे सढ़ुआइनिये भेजा होई केहू। अरे हाँ यार, एकरे सढ़ुआइनिये के रही जब हमें चापे रही धर के। हाँ, वही। अरे गुरुदेव, जाए देता। एकर सढ़ुआइनिये रही। हाँ, कहाँ बा, कहाँ गई? बहुत तेल लगवाए बे। गुरुदेव काट ले रहे हैं आइके। चबाई ले गए रहे हमका। अरे हम कत्तई नागिन हम सारे। अरे गुरुदेव, गलती हो गई। नागमणि ढूंढ जब तक निकाल न ले तब तक चैन ना आवे। गुरु गोरखनाथ। और एक बंदोबस्त कर दे। हे गुरुदेव। जा न पावे। एक काम करा, एक मंत्र दंड से बंद ही बनावा। हाँ। जब तक नगिनिये ना आवे। जैसे ना चाहबे। दिलवा ले गइला राजा बोतल भर के। वाह, वाह। आज नाक में वैसे बोतल भर के लेके चला। चला, ठीक बा। तब जानता है? हाँ। नगिनिया चाहे जहाँ रहे। हाँ। खींच लिया है। जब नाग नागिन ने हाँ। मोहब्बत करत है ना आपस में। अच्छा। जब मोहब्बत खियाल आई है उनके करेजवा में ना, हाँ। नगवा हेरे लगी। का पता वो अपने भाइयों से मोहब्बत कैले होते? अरे नाही राजू, एकर वचन देहब नहीं। हाँ। हाँ, और का? उते देहे बा। शादी वाला कार्डो बनवाए रहा। अरे बनवाए की गई बिया। ई वचन दे चुका बा। हाँ। नागिन केहू के संग न जाए। अच्छा। चाहे जब आए। हाँ। यही के लगे आए। जय प्रभु। और का समझत है? एका कैद करा। एका कैद करा, बंदोबस्त ए गुरु, करा। कैद जिन करा, मैं छोड़। अरे मोरे बप्पा रे बप्पा, हमार नगवा पकड़ाइ गे। अरे मोरी माई रे, अब का होए? जात हई नागिन भौजी के लगे तुरंत बताई। अरे भाई, अब का होए, हमार नगवा पकड़ाइ गे। जात हई नागिन भौजी के बताई थे, कह दे हमार नगवा पकड़ाइ गे। अरे मोरे बप्पा रे बप्पा। समझ में जात है, तुरंत भौजी के बताई चाहिए। ताबीज बना दी ओझा जी, नगिनिया हमसे सट जाए। वाह गुरुदेव, वाह। वाह गुरुदेव। जय गुरु गोरखनाथ। एका जल्दी से नागिन एकदम बनाइ दिया गुरु गोरखनाथ। जय भोलेनाथ। मार फस से। वाह गुरुदेव। ए गुरुदेव रे, छुए दे। रुक। बहुत मुलायम यार। अब कहाँ जाबू? बोतल में भर के लेके चल जाए। केतना में रहबा जानत है? दिलवा ले गइला राजा बोतल भर के। जिया गुरुदेव। जइहे का? जइहे कहाँ? ए, चलवा। हाँ। चल जा, हे गुरुदेव, हम चलब भोजन वोजन करे। हाँ, मेरे का बंदोबस्त करे, चला, चल, चला। एक तो यार गुरुदेव, कबे कोल्ला लाग, कोल्ला नहीं करे, ढीका देके। का करी, हमें जरूरत पड़ गई ना। हाँ। कब्बे से आदत में देखा थे। चला, तो चली, चला, हो, ये जाना। अभी बेचारा देखे तो खाना खात रहे। चला, अब पार्ट 2 मिले। हाँ, पार्ट 2 मिले। चला। और हर हर महादेव। कैसे लाग वीडियो? अच्छा लाग होई ते लाइक करी, सब्सक्राइब करी और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी और कमेंट में जरूर लिखी जय जय महाकाल। जय जय महाकाल। जय जय महाकाल। और का बा? भाई साहेब, कमेंट जल्दी जल्दी डालिए ताकि पार्ट 2 बन जाए फटाफट। हाँ भाई, अगर ज्यादा प्यार दे जाबा ना, पार्ट 2 जल्दी बनाई। बहुत जल्दी बनाएंगे भाई साहब। एकर पार्ट 2 जरूर आए, ये तो निश्चित बा, लेकिन जितना प्यार देबो उतना जल्दी आए। उतने हमारे से करेजवा उमंग हुए। हाँ। और का? अपने भाई लोगन कितना अच्छा से अच्छा कॉमेडी सारे प्रस्तुत करे। हमसे मेहनत करता यार, रिस्पांस ना आवत तो दिल टूट गया, तब लगा है। हाँ। और फिर मिले किसी नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।